नमस्कार भैया। अरे ओ भाई, वीडियो तो यार बहुत देखा थे तोरे सब, लेकिन यार कई जने यहाँ जौन चैनलवा नहीं सब्सक्राइब करते हैं, खाली वीडियो देख के मजा ले लिए थे। तो जे भैया भाई चैनल ना सब्सक्राइब किए हुआ तो भाई सब्सक्राइब कर दिया। हाँ यार भैया, सपोर्ट करा हमरो यार। हाँ भैया, आप सब प्यार दुलार तो बहुत करत थे, लेकिन बहुत जने आप भैया जी चैनल नहीं सब्सक्राइब किए हैं। तो भैया वीडियो नीचे देखा, अगर लाल लाल बटन होए तो ओका दबा के भैया चैनल सब्सक्राइब कर लीजिए, ओकरे बाद घंटी दबाई दिया। हाँ भैया, सपोर्ट करा यार तोहरे सब। तोहरे सबका हंसावे खातिर तो हमरे सब यार इतना मेहनत से वीडियो बनाई थी। अब तोहरे सबसे पैसा कौड़ी थोड़ो मांगत हई भैया, खाली सपोर्ट तो मांगत हई यार। वीडियो देखे तो भैया तो चैनलवा यार सब्सक्राइब कर दिया, अबही नवा चैनल आई भैया। हाँ तो भैया देख लिया, वीडियो के नीचे लाल लाल बटन होए, और ललकी बटन का दबाए भैया करिया कर दिया जाए, ओकरे बाद में घंटी दबाई दिया जाए भैया ऊपर वाली। ये भैया पहले से सब्सक्राइब किए हुए चैनल तो का भैया दिल से भैया धन्यवाद। 100 साल पहिले हमें तुमसे प्यार था, जिया बेकरार था, आज भी है और कल भी रहेगा। सदियों से तुमसे मिलने जिया बेकरार था, जिया बेकरार था, आज भी है और कल भी रहेगा। 100 साल पहिले हमें तुमसे प्यार था, हमें तुमसे प्यार था, आज भी है और कल भी रहेगा। और तुम रूठा ना करो मेरी जान, मेरी जान निकल जाती है। तुम हंसती रहती हो तो एक बिजली सी चमक जाती है। हाँ, तुम रूठा ना करो मेरी जान, मेरी जान निकल जाती है। तुम हंसती रहती हो तो एक बिजली सी चमक जाती है। मुझे जीते जी दिलबर तेरा इंतजार था, तेरा इंतजार था, आज भी है और कल भी रहेगा। 100 साल पहिले हमें तुमसे प्यार था, हमें तुमसे प्यार था, आज भी है और कल भी रहेगा। 100 साल पहिले हमें तुमसे प्यार था, हमें तुमसे प्यार था, आज भी है और कल भी रहेगा। या भगवान, ई का हम देखत हई? अरे हम सपना देखत हई कि फुरै क सार? अरे ई देखे से पहिले हम मरि काहे नाई गयन? ए भगवान, यस तो हम कब्बो सपने में नहीं सोचे रहन। ई का होत बा? अरे मोरी माई, ये देखा ई सार बुढ़वा 80 साल के सरऊ होई गे, बुढ़ाई गे, लेकिन ई सार हमरे सड़वइनिया के सथवा नाचत बा हियाँ एक बगियो में। का छेदिया का सारे बुढ़वा का एका तनिको लाज लिहाज नहीं लागत है? देखत हा भैया, सार हमरे सड़वइनिया के साथे के सट के सार नाचत है। ए छेदिया, ए छेदी। अरे, अरे, के आय? अरे, ये तो जीजा हुए। ये इतना गुस्सान काहे है? अरे बनवारी बेटवा, अरे कब आया हो? अरे राजू बहुत गुस्सान है। बात यह है हो, काहे इतना गुस्सान है? पहिले ई बतावा बुढ़ऊ, सारे हियाँ हमरे सड़वाइन का लइके तू सारे कौन गुल खिलावत हा? अरे तोहरे अंदर तनिको लाज लिहाज बा कि नाई? अब सारे हिम्मत कैसे भे सारे हमरे सड़वाइन के साथे हियाँ? अरे जीजा, तू का कहत हा? छेदी का कहत हा उल्टा सीधा? झूठे उनके ऊपर बिगड़त हा का? कौन बात या? काहे इतना रिसिया पर आए? काहे गुस्सान हा? अरे गुस्साब ना तो का हम लड्डू बांटब? तोहरे सब जन हियाँ कौन कांड करत हा तोहरे सब, हैं? अरे हमार नाक कटवाई देबा तोहरे सब, अगर गाँव पता चल गया कि ई सार बुढ़वा और सड़वाइन हियाँ बगिया में गुल खिलावत है। जा सड़वाइन, हम तुमका तो ऐसे नहीं जाने रहन। चुलबुलवा के माई तुहें साग खोंटे के पठइस, आ तू आई हियाँ एकरे साथे बुढ़वा के सारे के नाचत हा। अरे जीजा, तू गलत समझत हा, यस कौनो बात ही नहीं है। अब कौन बात है? अरे हमरे सब वीडियो बनाते, वीडियो टिकटॉक पर। ए, ये देखा, ये कैमरा लागल है। तू जीजा पता नहीं का सोचे लागत है। आ तोरी टिकटॉक के ऐसी तैसी। या सढ़ुआइन, तू तो अब्बे हमें मार डराए रही हो। ए बुढ़वा के तोहरे साथ डांस करत देख के इहे कहत है सढ़ुआइन कि हमें तो हार्ट अटैक आवे वाला रहा। जा यार बनवारी। कहत है बुढ़ऊ, ज्यादा खीस ना निपोरा, सारे दिमाग खराब कर दिया वैसे, अब सारे दांत चिहारत है। अरे बनवारी यार, तोहार सढ़ुआइन तो बहुत मस्त डांस करत ही हो, हमहू के यार सिखाई दीन आज। हट सारे बुढ़ऊ, सारे बुढ़ऊ, तोहार डांस वांस सीखे के उम्र नहीं ना। अरे होइ गया पुरनिया, अब तोहार ऊपर जाए के उम्र आइ गई बा। अब बैठ के सारे खाली कंठी जपा बस। अरे सढ़ुआइन, ई बुढ़वा के सारे कहाँ तू बुलाए लाई? डांस वांस करे के रहा, वीडियो बनावे के रहा तो हमसे कही होती, एक दाईं हमसे कही तो होती हो, चलाए थे हमहिन। बनवारी पांड़े एक से एक डांस जानत है। हाँ, नागिन डांस होए, चाहे बिजली डांस होए, चाहे नगीना कौनो भी धुन होए, सब पर डांस कर लिया था बनवारी। फुरे जीजा, डांसवा करे जानत है कि वैसे हाँकते यहाँ? ए सढ़ुआइन, तू हमरे ऊपर डाउट करती है? अरे हम अपने जवानी में एकदम नंबर 1 के डांसर रहन। गाँव में बारात आवत रही तो हम इतना मस्त डांस करत रहन कि गाँव देहात के देख के सब दांत एक तरह अंगुरी दबाई लेत रहे। का यार बनवारी, तुहूँ यार झूठे हाँकत हा। राजू, डांस वांस तो हम कब्बो देखेन नहीं, जब से पैदा भय है, हगत मूतत रहा कच्छा म तब्बो नहीं देखेन, जवान भया तब्बो नहीं देखेन तुका डांस करत। का यार झूठे हाँकत हा। कहत है छेदी काका, तू चुप्पे रहा, ज्यादा दिमाग ना खराब करा। अच्छा छोड़ा जीजा, चला अब अगली बार वीडियो बनाब तो तुमका बुलाउब। हाँ, कब्बो भी कौनो काम है सढ़ुआइन तो हमहिन से कहियो, इन्हन सारे लफंगा फफंगा के चक्कर में ना फरियो। अरे यहाँ बहुत हरामी। और सढ़ुआइन, चुलबुला माई तो तुमका साग खोटे पठे रही, खोटे सगवाओ कि नहीं? अरे कुछ साग वाग आज बनावा। हाँ जीजा, केरुआ साग खोटे आई, चला तुमका नीक के साग बनाए खवाउब। अरे चला चला हो सढ़ुआइन, तोहरे हाथे के साग होए चाहे जवन चीज, जवन तू बना दिए तो कहत है उंगली चाटे के मन कहत बस। एक नंबर के खाना तू बनावत हो। हम तो कहत है कि हमहीं से तोहार ब्याह भई हुअत तब्बो। हाँ जीजा, तू मजाक करत हा। आप सबके भैया बहुत बहुत धन्यवाद इतना प्यार दुलार दिए के खातिर। ऐसे ही भैया आप सब सपोर्ट करत रहें भैया, और अवधी भाषा का अपने बढ़ावा जाए भैया। कुछ हमहू प्रयास करते भैया, कुछ आपो प्रयास करें। जात जात भैया वीडियो को लाइक करके जाया, भुलाया ना। और भैया एक शेयर कर दिया वीडियो ग्रुप में। और जे भैया अबहीं तक चैनल नहीं सब्सक्राइब किए हुआ तो नीचे देख लिया भाई, हाँ ललकी बटन होए तो ओका दबाए करिया कर दिया जा, ओकरी बाद में ऊपर वाली घंटी दबाई दिया जाए। और जे भैया पहले से चैनल सब्सक्राइब किए हुआ तो भाई ओका बहुत बहुत धन्यवाद। लेकिन एक दाईं भाई चेक कर लिया जाए सब जने कि घंटी दबाए है कि नहीं। काहे भाई ऐसा ही जौन वीडियो हम डालत है तो नोटिफिकेशन बहुत कम जात बा। तो एक दाईं भाई देख लिया नीचे घंटिया दबाई दिया जा, ऊपर वाली घंटी दबाया, ताकि हमार आपके मुलाकात ऐसे हुआ करे, ऐसे नई नई बढ़िया बढ़िया वीडियो लावा करी हम। और भैया वीडियो नीचे यार कमेंटवा करा करा भाई, कैसे लागत आप सबका वीडियो और कैस कैस वीडियो आप सब और देखे चाहत है। हाँ बतावा यार कमेंटवा यार, तोहरे सबके पढ़ी थम। तो चलत हई भैया, फिर अगले वीडियो में फिर मिला जाए। हैं, तब तक के लिए भैया नमस्कार।